हो। और का जिज्जी, चली गई तो बढ़िया होइगा, अपने सबका फैलहरा होइगा। अरे अम्मा, कौनो खूब बढ़िया लड़की देखो, धनवान, अमीर घर का, जौन खूब ज्यादा दाजा दहेजा दिए, वही घरे देवर जी के बियाह कराए दियो। तब और का, ओका से पहिने भगाए दिहन ना, पायन छुट्टी। अब अपने बेटवा के बियाह खूब अमीरे घरे करब, जौने से कि खूब दाजा दहेजा लेके आए पतोह। और का अम्मा, एक दाईं चूक होई गवा, अब दोबारा चूक ना होए दिहो। अब की खूब बढ़िया से जांच परख के, खूब बढ़िया रिश्ता देख के तब देवर जी के शादी करो, जौने से इतना दहेज लेके आवे कि हम लोग मालो माल हो जावा जाए। हाँ अम्मा, तब और का, बढ़िया जबरे घरे बियाह करो, ताकि हमरो लोग का कुछ फायदा मिल जाए। अरे ओका कुकुरनिया चक्कर में ही हमरो लोग आपन गहना जेवर सब बेच दिया गवा, अब मिला नाहीं कुछ। अब की बढ़िया देवर जी के बियाह खूब बढ़िया अमीरे घरे करो, ताकि हमहू लोग का दुइ चार ठो जेवर गहना मिल जाए। और हाँ, खूब बढ़िया नीक नीक सड़ियो लेके आई, पैलगुआ कराई दी, तिलकी पहिया आई, दुइ तीन ठो सड़ियो खूब नीक नीक पावा जाई। अरे हाँ पतोहिए, पइबे काहे ना कुल मिली। अरे कुल घरा भर हम सब माला माल हो जावा जाई। अब की बढ़िया कौनो ठेर घरे बियाह करी अपने लड़का कइहाँ। अरे देवर जी, तू काहे इतना उदास हो? अरे अब तो चपरहिनिया चली गए, अब तो खुशी मनावा खुशी। अब तो तोहार दिन बदले वाला है। कौनो बढ़िया अमीर घर के लड़की से शादी करो, तोहार दिन बदल जाई। अरे हे दखिनाही, अब की देवर जी के शादी में यहाँ बढ़िया वाला डीजे मंगावा जाई, जौन खूब बढ़िया से गम गम गमके। अब अपने सभे दुअरवे सेती डांस करते चला जाई। अरे जिज्जी, हमार तो मन कहत बा कि यही लागे से हम दुइ चार ठुमका लगाई दी। यही कहत बा दखिनाही। अरे आज हम इतना खुश हन, इतना खुश हन कि अब का बताई। यह मन कहते कि नाची, कूदी, गाई, बजाई, का का कई ढारी। होगा देवर का बियाह, मैं तो नाचूंगी, होगा देवर का बियाह, मैं तो नाचूंगी। कमर हिला के, कमर हिला के, ठुमका लगा के, मैं तो नाचूंगी। होगा देवर का बियाह, मैं तो नाचूंगी, होगा देवर का बियाह, मैं तो नाचूंगी। कमर हिला के, ठुमका लगा के, मैं तो नाचूंगी, हो, मैं तो नाचूंगी। डीजे बजा के, साउंड बढ़ा के, मैं तो नाचूंगी। होगा देवर का बियाह, मैं तो नाचूंगी, होगा देवर का बियाह, मैं तो नाचूंगी। हाँ? अरे जिज्जी! का भा दखिनाही? गोड़वा टूट गा? अरे नाही जिज्जी। तब का भा दखिनाही? हथवा टूट गा? अरे नाही जिज्जी, वह देखो, वह डैनिया फिर वापस आइ गए। अरे मोरी माई हो, ई तो फिर आइ गए। अरे माई, कुल घरा भर मिलके एहका धक्का मार मार घर से भगाएन ह, निकार दिहन ह, तब्बो ई वापस आइ गए। कितनी बेशरम बाय। अरे भैया, जैसे एकर माई दादा बेशरम बाय, 80 साल के उमर मा लड़का हवाए लिहिन ही, ऐसे यहो बेशरम बाय। देखत नाई हो, अतना मारा गा, भगावा गा, गरियावा गा, जलील करा गा, ओकरे बावजूद वापस आइ गई ही घरे। अब का करे हियाँ आई है? संझा में चली जाओ हमरे घर से। हे जी, मानित है हमरे अम्मा बाबूजी से गलती होई गवा। उन्हें सबका नाय पता रहा कि उनके सबके यही उमर मा लड़का होई जाई। यही सेती हमें पूरा अपन धन हिस्सा दिए कहे रहे, लेकिन अब होई गवा तो हमें कैसे दे दिए धन हिस्सा? आय, अरे जब कोई न रहा तो हमें तो देबे करते, जब हमरे भाई होइगा तो हम कैसे ले सकित है? अब मन हम का कह सकित है, कैसे धन हिस्सा मांगी अपने माई बाबू से? अब भला हमार माई बाबूजी हमें अब काहे दीहैं? उनके लाठी के सहारा होइगा, हमार एक ठो भाई होइगा छोट, तो कोई अपने बिटिया के भला दी? एमन हम का करी, हमार कौन गलती है? हमें ना निकारो अपने घर से। जवन देबो वही खाई लेब, परी रहबे किनारे, जवन कहबो वही करब। बिल्कुल नाय हमरे घर मा तुहैं रहै के है, तोहार एंट्री नाय बा हमरे घर मा। संझा निकर जाओ, निकल लियो, जहाँ जाओ, जहाँ तोहार मन कहे तहाँ रहो। जाओ, चाहे डूब भराए कहूँ मर मिट जाओ, चाहे अपने माई बाबू के घरे जाओ, जौन मना कहा तौन घरे करो। हमरे घरे तोहार एंट्री नाई बा। हम खाली तोरे माई बाबू के धन के लिए शादी करेन हा तुहसे। आज तू कोनो बरी नाई जात रहू कि तुहसे हम शादी कर लेतेन। बस हम धन के लालच में शादी करेन हा। और जब हमें अब धने ना मिली तो हम तुम्हें राख के का करबे? हमें तोहार जरूरत नाई बा, जाओ निकल लियो। अरे भैया, ऐसे बतुआत का हवे? एका सफाई का देत हो? भगा एका अपने घर से भगा। कोनो जरूरत नाई बा एकर। तोरे गोड़े गिरित है, तोहार गोड़ पकड़ित है, न भगाओ हमें घर से बहरे, न भगाओ। छोड़ हमार गोड़, छोड़, हट, चल भाग। छोड़ के चली जाइब ससुरा नैहरवा, सैया लौट के आइब ना, हम लौट के आइब ना। खाई के मर जाइब कहीं जहरा महुरवा, सैया लौट के आइब ना, हम लौट के आइब ना। हम लौट के आइब ना सैया, लौट के आइब ना। करेला भरोसा हम पे, हाई बेकसूरी हो। करो न हमके आपन अखिया से दूरी हो। करेला भरोसा हम पे, बाड़ू हम बेकसूरी हो। करो न हमके आपन अखिया से दूरी हो। जाइत है, कहूँ डूब भराए के मर जाब, पर अब लौट के न जाब। बहुत होइगा हमार बेइज्जती। अरे ललका, ई रोवत काहे हियो और कहाँ जात हियो? का भवा? कोई कुछ कहा वहा है का? अरे नाही चटकीला बहिनी, हमें कोई काहे कुछ कही, जाइत है अपने नैहरे हम। अरे तो नैहरे जात है तो खुशी मन से जाए के चाही। का तोरे भाई भा है तो तुम्हें तो खुशियाली मनाए के चाही। तो तू रोवत काहे हो बहिनी? अरे भाई भा है, वही तो सारा दुख है। अब हम जाइत है हमेशा हमेशा के लिए, हमरे घर वाले हमका निकाल देनी घर से। दहेज के लालच में शादी करिन नहा कि पूरा धन दौलत पइबे। हमरे भाई होइगा तो अब धन दौलत पावे कोनो चांसे नाहीं रहि गवा। तो यही सेती अब हमार बूढ़ा, हमार बुढ़ऊ, हमरे घर वाले सभे, हमार मनसेधू सभे हमें घर से निकाल दिहिन ही। अब दखिनहा, बड़की जिज्जी कुछ नाहीं कहिन? उन्हें लोग का तो रोके चाही घर वालन कहिया। अरे उनहु दुइ जनी बहुत खुशी ही कि हम चली गएन। कौनो अमीर देवरानी आई, जवन दादा दहेजा लेके आई, उनहु लोग हमें निकाल दिनी। केहू हमें ना अपने घर में राखा चाहत है, तो अब यही हमार बढ़िया होई कि हम चलिन जाई। अरे बड़की जिज्जी कहिया, दखिनहा कहिया, एहमे ना करे के चाही। उन्हों दुइ जनी कोही के घर के बिटिया हुई हैं। एहमे उन्हें लोग का तो ना सतावे के, उन्हें लोग का समझावे के चाही, तो वे लोग और लुखा रखी। कहा दे चटकीला जिज्जी, तू कुछ ना कहे। अब हम जाई थे, जवन होई जवन देखा जाई। अच्छा चुपाओ ना, रो, तू जा अपने नैहरे जा। अब आज ना लइहे तो का, 10 रोज बाद तो लइके अइबे करी। हाँ, अब हमें ना लइहे, हमेशा हमेशा के लिए छोड़ देहिन।